आज सवेरे से एको कस्टमर नहीं आवत है। ई हमका लागत है जब से गैस महंगाई सब न चूल्हा खाना बनावे लागिन का। अगर इस तरह चले फिर कैसे हुक्का पानी चले हमार? नाही, हमका लागत है कि चमेला क माई ये रास्ता मिल गए रही। ई टोंक भी है, आज एको कस्टमर आवत नहीं है गैस भरावे। और जब जब हमका मिला थी रास्ता में, तब तो हमारे घाट होत। अब अगर आज हम 500 रुपया घरे न लाइए, खानो न खाए मिला। अबे टाइम बा कि आने का कस्टमर आइन जाए, आ ये तो आज काम होइए। कहे रहे ओकर गैस भराओ, कानी भराए है, ना भराए हुए तो आज खाऊ को ना मिले खाना। देखी त बताई। का रे, अबे सोते है? अरे, अबे ते सोते है? ए, उठ। कौन अबे? का भैया? तोका कह रहे गैस भरा, ते सोता है बे? जा अंदर, आदमी भर में, हम गैस भरा ना, जा भरा के लावा। अरे यार, तू बात मिला देखे, गैस ही ना भरोगे? ना, हमरा नींद लाग गो। खनवा? खाना खा ना, लाओ जा। भरा के लावा, खाया। मतलब तू ओका कौनो मतलबे ना है ना? नहीं। गैस भरावे ना जाबे? ना जाबे। आज बार खाना खाओ तो आप बंद। हाँ, बंद, जा। ठीक है? हाँ, जा। सोवा। लाओ पासबुक दे, सोवा तू बताई तो का। हम तो कहीं जहाँ गैस भरावे, आज सोवत बाटे। अरे भगवान। ए, का हो गया ये? तेल ओल खतम कर डाए बा। करे, गड़िया लग रे, फर्श मिलाओ, देखेगा? तब तो तेलो खतम कर दे भाई। हम पैदल लग जाई गैस भरावे। चला। गाड़ी रहते हुए सारे कहाँ बतावा, पैदल जाए के पड़त बा। गाड़ी में तेल खतम कई खड़ी कई दी, गैस भरावे कहे तो आए हैं रामलीला देख के सोवता। सवेरे से बैठा है, संझा के टाइम है बंद होई के, तो अब आई के वहीं पहुंचा। चला आए हैं, पहुंचित होइए कम से कम। अरे आवा जल्दी। अरे आओ ताई भैया, ले ताई क्या गैसिया भर दे भाई हमार। पहले नंबर लिखा बा, एका ले बुक कई के आवा। यार हम तो मोबाइल वोबाइल लावे ना है। कैसे बुक होई? बगैर बुक करे ना मिले? ना, एका बुक करे के पड़े पहले। अरे यार, सब वैसे लग जात ना, बगैर बुक करे तो कहा था कि के यार लग गया, बिना बुक करे गैस नहीं मिलते। हमारे गाँव में तो सब लग गए ने यार। अरे तो के बता दे, बिना बुक करे लग गया, सब बुक कर तो लग जाते हैं गैस। तो कैसे होए फिर? एका मोबाइल लेके आओ, पहले बुक करवाओ। हमारे मोबाइल ये ना आया है। तोहरे कुछ है ना, तुम्हें 500 रुपये फाइन लागे फिर। 500 भैया? 500 लागे ठीक है, लेकिन कौने संत पासबुक तू लेके आवत है? एहमे 6 महीना हो गया गैस नहीं भराया। का करी भैया, जानता है गैस बहुत महंग हो गई रही, हम लकड़ी खाना बनवावत रहे, अब त्योहार वोहार आवत हमके भरा ली। हाँ, कहो 2-4 रुपया सस्ता है कि दौड़ा हुए भरावे, नहीं भरावे नहीं करो महंगाई है। अरे तो भैया का करी बताओ बे, जानता है अब गरीब आदमी, हम सब किसान आदमी। तो ठीक है, मैं फाइन जमा करे के पड़े, ये तो जाए पैसो थोड़े लाही, गैसिया आपकी हमार भर देते, हम अब की आई तो पैसो दे दे फाइनिया, और गैसियो बुक कर दे। हाँ, तो तू एक किराना स्टोर समझे, चीनी चाय पत्ती ले आया, ले लिया, अब आओ बाद में पैसा दे के। सरकारी काम है भैया, एमे तुरंते जब तक बुक न करबे, तब तक मिलत नहीं गए। अरे यार, तो अब हमारा मोबाइल वोबाइल ना है बात, मतलब हम खनवा ना बनाई, वैसे रही। जैसे तना दिन चूल्हा बनाए, वैसे और चूल्हा पे जब मोबाइल खरीद के लाया, तो फिर अरे बुक तो कर यार, का जब लकड़िया हो तो लेके का आई, तबे हम चूल्हा बनवाई खनवा। लकड़ियो चुक गए बा हमरे। भर दे यार भैया, भर दे यार। देखा, ढेर परेशान जिन करा हमका। ले ले, सिलेंडर निकल गया। जब मोबाइल लेके आए, बुक करबे तब मिल पाए। अब भाई केउ लम्बरदार आवा, तोका दइ देता बगैर भरे। हमरे हियाँ ई सब नहीं चलत, केउ आई या लम्बरदार हम भर के दइ देते हो, डेराइत नहीं हम। अरे यार, अबे दे रहे हैं, हमरे गौना बतावत है। अरे, कहा है केहू दीत नहीं, बिना बुक करे गैस नहीं मिलत भाई। उनके पासबुक ही ना आए बा, हम तो पासबुको लेके आए। के कहा बिना पासबुक के? धर्मेंद्र लगे, उनके पासबुक ही ना आई बाटे। अरे तो भैया, ब्लैक में खरीद के लइ गया है, तुहूँ ब्लैक में खरीदे को 2000 रुपये लाए, कुछ ना करे हो, सीधा सिलेंडर दे दे। अरे यार, 857 रुपये के 2000 लेबे? भैया, तोरे पास कुछ है ना, तो लागी हबे का? कहो, अब तो आज सरकारी काम कहाँ चला गा, बगैर पासबुक के दे दिए बे, ऐसा 2000 रुपये पकड़े तो। अरे, ये सब हो जात है, बस तू पैसा लावा, तो हम दे दे, बस का तो दे दे। मतलब, जेकर इतना पैसा ना हो, फिर वो गैस ना पाए। पैसा ना आए, बात कहा, तो ही मोबाइल लावा, बुक करा, लाई जा। अरे दे यार, तू काम निकाल यार, तनी दे दिया, हमरे पास देखा, ये समय ना चिल्ला है। जिन हमका ले, मिले ना तोका बस। जैसे ना देबे। नहीं ना मिलेगी, 2000 रुपया दे, लाई जा, नहीं ना मिले। अच्छा, दे दे यार, अबकी हम आउब, पैसो ले ले ना, जौन घटे बढ़े। काहे किच किच करे रे, जब कह दिन ना मिले तो ना मिले। ऊपर से यार गैस कम देत है, 3 महीना चले के बजाय 2 महीना चलत बा। अब इन दुनिया भर की नौटंकी बताया, कहा थी दे दे, अबकी आउब दे दे पैसा, और बुको कह दे, नहीं समझ में आवत बा। इतना मनई हमरे हियाँ से गैस लग जाता, केहू गैस कम, तोहरे दुनिया भर के नाटक है, गैस कम है, काव कम है। यार, कम रहा तब कहा थी कि हमरे शौक लाग बा। तू गैसिया देबे कि ना देबे? सीधे ना देबे, टेढ़े देबे, लेकिन गैसिया देबे करबे। तू हमका ढेर के धमकी जिन दे, जा तेका जेका बुला के ले आ, गैस मिले ना, ना मिले, जा। अरे यार, तू पासबुक हमार कहीं बाहर जा। भाग हियाँ से पहले, भाग अब। तू हमका गैस भर के दे पास, हम इतनी ना देर तो है, बहुत देख ले, निकलता ही ना है। नहीं, हम बगैर गैस ले ना जाओ। कहा तही जाना, भाग हियाँ से पहले, गैस ना मिले, भाग। आज सवेरे लखत लखत एक मिला आओ ती दुनिया भर किच किच करे है। फिर ते आइए। अरे का बटलवा हम अपन अलग तोका दे दी का? अच्छा ठीक है, लइके भागा जल्दी तू अब। देखा भाई, आओ तू गैसियो देबे हमका। तू जा हियाँ जा, जोन करे हाँ, ठीक बा। जा। तो भाई गैसिया लेके आ गए, खाना खाए मेरे भाई। आओ बे यार जल्दी, चलो बनाई। का रे चिल्लाता है? चला लगाओ, चाहिए ये बनाई, भूख लगा ना, खाना ना बनाई। जा लइके चाहिए बनाई ले, पी ले तो कहे तोका दाढ़ी का भरावे। का हुआ? वो गैसिया हमका ना दी, झगड़ा होई। काहे में ना दी? अरे, हमार तो पासबुक का निकाल के भरा या कहत बाटे उ। का होए तो 10 साल बाद भरबे, कई लाख भरा देबे करा। हाँ। काहे महंगा है? काहे नहीं भरा ले, तोका हियाँ बैठे आज के अगले पहले ना कर पाया। तो जा खा, बनो का करे, केला ये धरा। तू ना खाबे का? जा, जा, हम खाए भाई। धरा, हम ना बनाओ, जा दे के घूमत कर खा ले। मूड खराब कर दी गैसी वाला, आज इतना तेज भूख लगी है। भूख तो हमरो लाग गया भैया। तो भूखिए लाग गया है तो जा लकड़ी तोड़ लावा और बनवा जाए कुछ। कब तक चूल्हा बनवे? अरे तो गैसी न देत का करबे, जा लग जा तू ही भराई लावा। कहाँ गैस भाई करीज भरा ले वगैरह साल भरे रहता। आ चला जाए जौन हाथ माई मार पिटावे हमका तो। तो मूड खराब है माया सुबह।